ओ रब्बा करे ब्याह ना हुए, केहू के रब्बा करे ब्याह ना हुए, केहू के रब्बा करे ब्याह ना हुए, केहू के रब्बा करे ब्याह ना हुए। अरे मोरी मइया, इतना नीक सुगंध कहाँ से आवत है? लागत है बड़की जिज्जी कुछ बनावत हैं का? अरे राम, आज तो बड़की जिज्जी गोभी पकौड़ी छानत हैं दादा, तब तो मजा आ जाई, उहो ढेर कुल्ले। का हो बड़की जिज्जी, आज केहू आवे वाला है का? आई गई भतार काटो, आई गई। अब्बे इतना कुल पकौड़ी बना धरी ही, नजर आ जाए धई दी है। आ जानत नाई रहन कि आई जाई, नाई कहूँ लुकवाए उकवाए धई रहे होई दादा। और अब्बे मंगिहैं त जरूर भतार काटो बनाए खाए नाई पउती, मांगे चल दिया थी बड़की जिज्जी से। चाहे अब्बे देख लिहो भैया बहिनी लोग, ई दखिनाही छोड़ी ना बिना मांगे। अब्बे देखा करो तोहरे सभे। अरे नाही हो दखिनहा, बनावत रहन पकौड़ी। हमरे घरा का जनते ही इतना बड़ा लंबा फैमिली है, तो थोरम थोड़ी होई जाई। ये ढेर कुल्ले बनावत रहन कि सभे खाए लिए कम से कम पेट भर भर। ऐसे खाना नाई बनइबे, ये पकौड़ी खाए खाए पेट भरिहैं सभे। अरे राम जाने जीजी, भगवान कसम कहित है, अरे हम तोहरे दुआरवे पर रहन तब्बे सुगंध आवा है इतना नीक के। सूँघ के हम पहुँच गेन तोहरे लगे। जीजी, पकौड़िया हमहू के दे दियो खाए के, नाही त जानत हऊ ना हमारी लरवा ऐसे टपर टपर चुआ करी, दे दियो जीजी। देख लियो भैया लोग, जानत रहे कि मोटका झूठ बोलत है। देखियो, हम जानत रहन कि इनके मांगे बिना चली ना। काहे से मंगतिन ही, मंगतिन गाँव भर में जेकरे घरे जइहें, जही घरे नीक सामान बनत देख लिया अगर चौतेल हुस कौनो चीज, त तुरंतई मंगिहैं। यानी कि ई जैसे चुटुर चुटुर जीभ हुआ करत है, बनाए खाए नाई पउती अपना, आ दूसरे घरे के बनत रही त मांग के वका ले लीहैं, हुर लीहैं। अरे का कहत हो जीजी, दियाबू कि नाई पकौड़िया? अरे मने बनाई थे तो काहे नाई दियब, जैसे सब खाई वैसे तुहू लई लियो, दो चार ठो खाए लियो। ए बड़की जीजी, हमार दो चार ठो में पेट नाई भरी दादा, कम से कम दियो तो 10 पकौड़ी गिन के दियो। अरे हम चार ठो खाई लेब, चार ठो हमरे कलऊ बप्पा खाई लीहैं, दो ठो हमार कलुआ खाई ली, तो कम से कम इतना दियो कि हमार पूरा परिवारवे खाए, अकेले हमरे खाए का जान भरी। मने दखिनहा हो, तोहरे पूरे परिवार को हम ठेका उठाए है। तोहार कलुआ तो वैसे ही आवत है, मांग के खाई लेत है, अब फिर से तोहरे कलुआ क हिस्साओ लगाई हमार, इतना हमार गरज नाई परा है। खाए को खाई लियो, नहीं जाओ तुम, जानी अपने घरे बनाई लियो, खाई लियो। हमरे इतना लंबा फैमिली वैसे बाटे, आना अब पता नहीं घटत बा कि का हुअत बा, पता नहीं पाई थे कि नहीं। आ तुहाँ पहले 10 ठो दे दी, बड़ी होशियार है तू, एक ठो होशियार बाटी और केउ नहीं है। वह लिया को चार ठो ले लियो, चली जाओ। अरे जीजी, त का रिसही परत ही, दे दियो दादा, चार ठो दे दियो। तहार जियरा नाई है ज्यादा दियो, त चार ठो दे दियो, रिसही ना परो। अरे मोरी मैया, बड़की जीजी त गोभी पकौड़ी छानी है, बड़ा निक सुगंध आवत बा दादा, मना कहत बा उठा उठा कुल खाई ली। अरे का हो जीजी, बड़ी परेशान नजर आवत हो, दखिनाही कुछ कह दी से का? बस बस, भतार काटो, तोहरे कमी रहा, आओ तू आओ। अरे नाही हो ललका, कुछ कह नाई दीस। अब बताओ, पकौड़ी बनाइत बाटे, अब इतना पकौड़ी, हमरे इतना लंबी फैमिली है, अब ये कहा दी हमें 10 ठो दियो, हमें हमार कलुआ के हिस्सा, हमरे कलुआ के बप्पा के हिस्सा। अब ये यहाँ ही ये नहीं दी कि इनके घर भर के हम ठेका लिखाए बैठी है, बताओ तू ही। हाँ हो जीजी, बतिया तो तू सही है कहा थी हो। ये दखिनहा, अरे दखिनहा, अब यहाँ है तो दो चार ठो जवन दिया थी खाई लियो। का तू घर भर का व्यवस्था बनावत हो? घर भर का व्यवस्था अब हुआ तो तनी जा हिम्मत करके अपने घरे बनाई लियो। ऐसन बात ना है ललका जीजी, बड़की जीजी ढेर बनाए रही तो कहन 10 ठो दे दियो, 10 ठो कहूँ ज्यादा होई जात बा। अरे तब हम चार ठो तो खाए पाइब, लेकिन बड़की जीजी नहीं सोचत है। हैं, आयु हमरे यहाँ कोनो मांगे चीज तब तुहूँ बताई। चली जा घूंघटारा चुपाई मार के ना, अब बहुत बुराई हो जाई। या तो हम बनाई त बाटे, हाँ देखो हमरे घरे मांगे आई है, अगर जबरदस्ती देखावत है। तोरे घरे का मांगी जाई तो तू खुदे मांगती नहीं यार, और मांगा करत है, तोरे घरे कोई चीज घटा रहा तो तोरे ही क्या मांगे जाई। बस बड़की जीजी, बहुत होई है। अब तू आपन जबनिया सुधार लियो। मंगतिन मंगतिन अब कहियो भर ना एका जान लियो। का तोहरे हियाँ मांगे आए हैं? हाँ? ये पकौड़िया मांग ले, वही मंगतिन मंगतिन करत हियो। आज के बाद तोहरे हियाँ ना मांगे आई हो ना, तू हमरे घरे देखाई परियो। अगर असील का होई तो जाने रही। हाँ? जा, जा, जब तोहरे हियाँ मांगे आए तो तू हमें ना दियो। यही लागे तू ये हाथ गोड़ दबाए चली जाओ, हमरे घरे देखाई ना परियो आज के बाद। एका जान लियो। जाई थे जिज्जी, लेकिन सबका सबसे काम लागत है। आज हमें तुमसे लागत है, तुम्हें कहियो हमसे लागी। एका जान लिहू, तो हमरे घरे देखाए ना परियो। जाई जकरे हियाँ गरजुई, जकरे हियाँ मांगियो, नाई एका जान लिहू ना उल्ट के इहे जवाबवा हमहू दियब। जिंदगी है तो सबका सबसे काम लागत बाटे। अगर मनई जन्म लिहा है तो सबका सबसे काम लागी। ऐसन बात नाई है कि तुम्हें खाली हमें तोसे काम लाग बा, एका जान लिहू। चलो जाइत बा जिज्जी, लेकिन याद रही तहार बात। ए दखिना, चुप हो जाओ, झगड़ा वगड़ा ना करो बहिनी, तोहरे सब तो नहीं है तई। ए बड़की जिज्जी, शांत हो जा, तू पकौड़ी खाई थी न जनी का दुनिया भर बोले जाती हूँ। अब तू ही बताई दो ललका, कुल गलतियाँ हमरे बाटे, हैं? या पहले धमकिया तीस है, या नहीं तो?